जीवन का। कहत है 5 साल होइ गवा बियाह के। हम कहत कहत थक गए तोसे, ना कतौ घुमाया, ना झुलना झुलाया, इतना बड़ा बड़ा मेला निकल गए। चला, चला प्रतापगढ़ में झुलना लागा है दुबई वाला, वह दे झुला। तो गौनम तो अपने लाग बारी। तो गौनम खुदे झुलना है बा, झुलने झूले जातो का? चला तो कतौ झुलावा तो। हाँ, चला। चला। गौनम तो आए बा। चल। चल, तैयार है? हाँ, हम रेडी। चला। चला, बरसात में तोका झुलाए जाए। चला। चला। आओ। आओ, वो कहाँ गओ? चप्पलवा पहन ली। अरे, वो बरसात में चप्पलवा नहीं, जूतवा पहन ले। आओ, चलिए। चलो, झुलना झुला के लाते हैं। आवा भैया, 5 रुपया में झुलना झूल ल्या। कहाँ देखा? आवा भैया, 5 रुपया में झुलना झूल ल्या। नंबर कुछ लो, आवा। ए भैया। हाँ भैया। तय नहीं कि झुलना झूल, 5 साल से बेचारा झूले ना। 5 के बजाय 10 रुपया ले ले जाए, ठीक है? ना भैया, 5 रुपया में झुलावा। बहुत बढ़िया, ढंग से एकदम झुलाए जाए। ए भैया, धीरे धीरे झुलाया भाई, तुम्हारी आदत क्या है? ए भैया, ए धीरे धीरे हो। ना, ना, हो। धीरे धीरे। ए, ओ, ए, ना, ना, कौन झुलाना है? झुला बता तू। ए राम हो, ये खड़ा है, देखा था? ए राम हो, ओ, बस कर भैया, बस करो, बस करो। हाँ। बस करो, घुमरी आई क्या लगा? क्या आओ, हो जी? उठा। अरे। ना मजा आवे तो एक दाईं और झूल ले तू। नहीं, बस करो भैया। चलो। अब नहीं, अब जिंदगी में झूलब।